का बताई, लुधियाना उधियाना कुल कमाए उमाए निपट गए, कतौ हम टिक नाहीं पावत अही, न काम कइ पाई, कुल हमें मारि मारि भगाइ देत हैं, हम एक्को पैसा तनखा सनखा जौन कमाए रहे वो तनखइये नाहीं देत हैं। अउ का हम बतउबइ करी राम, बम्बई चला गए, लुधियाना चला गए, कलकत्ता चला गए, गारू सीख लेहे, कुल सीख के निपट गए। हमरे बाऊ रोज मार मार खेदत है, जे कमाए, जे कम, कैसे कमाए, आखिर जब ना कतौ टिक पावत है। चलत ही बाऊ से कहि दे, हमार नाव लिखावे, और नाव वाव लिखाए के बाद चलत ही अब पढ़ब और कुल छोड़ बहाई देबे जौन बाटे है। और हमरे बस का देश परदेश बा वो ना, नाहीं त चलत ही हम कुछ दुकान फुकान कइ लेबे, नाहीं त हमार नाव लिखा हम पढ़ब। चलत ही बाबू के लगे। ए बाबू हो, देखा अब हम कमाई धमाई का तो जाबो अब न। हम लुधियाना गए ना कमाई पाए एक्को पैसा। अब कुल हमार कमवा कमवा पैसवा ले लेत हैं, हम करबे का करी? अब बम्बई गए, बम्बई ना कमाई पाए बाबू। अब चल हमार तो नाम लिखाए बाबू, हम पढ़ब, हम कुछ करब उरब ना, हम कमाए माए हम ना जाबे अब। ना हम पढ़ वढ़ी लेबे, साहेब सुबह बन जाब, सरकार उरकार बन जाबे। तो आपको काम बन गया है बाबू, चला हमार नाम लिखावा मोर बाबू हो, चला, चला बाबू। त पढ़बे? हाँ, हम पढ़ब बाबू, हमार नाम लिखावा, हम कमाए माए न पाओ अबे बाबू। दूध दही खाए लायक है, पढ़बे? हाँ बाबू, हम एकदम पढ़ाई दे, उम्र अब ज्यादा ना, हमार 50 से 55 भाई बाटे है, हम एकदम पढ़ाई दे। दूध अब ना पीबे, पढ़बे? हाँ, पढ़ब बाबू, चला हमार नाम लिखावा। चला। हाँ। आवा। चला। लिखाई दे। नहीं, चला बाबू, हमार नाम लिखावा, अब हम पढ़ब जवन है, अब हम कमाई से उबियाई गए। का बतार, जवन है कमाई, कमो करा करा कुल पैसो वही ले लेते, देबे नहीं करते हमें पैसो वही बाबू। चला नाम लिखा। सही होए तोहार। हाँ। यही हन का साहेब बाबू? हाँ, यही हन साहेब। अरे जय राम। जय राम। और ठीक बा? ठीक बा, ये भैया। नहीं लिया क्या बात है? अरे, यह नाव लिखाए पढ़ाई विद्या जी दिया नहीं ने। कहा था ना? पढ़ाई आई है। हाँ। हाँ, मुंशी जी, का बताई, हम देश परदेश जात रहे, हमार नाव घोटारा ना। घोटारा ना है। अब हम मुंशी जी हमार नाव लिख लेते, हम परदेसवा में कुल कमवा कराए कराए, हम वेतनवा तनखाही नहीं देतन, का करी मुंशी जी? और हमार तो नाव लिख ले, हमें पढ़ाई दे। धई दे। हाँ? ए हरियन धई तब ऊपर लिखाई ना। अच्छा मुंशी जी, हम ऊपरा धई दे, बिगड़बत ना यार। नहीं, नहीं, नहीं। अच्छा, बिगड़ जिन मुंशी जी, हम धई देता ही है। नौवा लिखाइए, कितना है पैसा? ज्यादा नहीं है, 151 रुपये। बा उतना पैसवा? बाबू। बाबू कहाँ से दे? 151 रुपये दे बाबू, मोर बाबू, हम अब की हम पढ़ लेब तो हम जरूर हम कमाई तोहार, तोहका हम एक कौआ दी है इतना दिन। नहीं, नहीं देबै हम, अब हम जौन है बहुत साफ, हम साफ सुथरा एकदम रहबै बाबू। अरे कितना साफ सुथरा रहबा तू, हम समझे न पावत है तू राजू, ई का भेसा बने के आई है? नहीं बाबू, का बताई, हमरे बाबू जौन है कहाँ सूप वूप बीना करता है, तो सूप वूप बेचे। अरे, ए, उतारा तोहार चेहरवा देखी थे हम। नहीं बाबू, हमार चेहरवा जिन देखा, हमार, मुंशी जी, हमें तू पढ़ावा, हमार नाव लिखे। नहीं, एका न उतरबत नाव न लिखे। नहीं, हम एकदम सजा मजा बाटी है तू। नहीं, एका उतारा तनिका ई लगाए। अरे, ई मुंशी जी, बात ही बात है, जितनी बेर नियम कानून को बदला जात बाटे है, हम तू राजू इनका एक टोपी सोपी ना खरीदे, हेलमेट लगवा ले, हमार टोपी लगा ले। ठंडी बहुत बाटे, बाऊ वाली टोपी हम कहे का लगाए, बाऊ मार जाना ही पुरानिया होइ गया है ना, एकरा ना तो मुंशी जी, मोर मुंशी जी, तोहार गोड़ है, तोहार गोड़ है मुंशी जी, अब हमार नाम लिख ले, हमसे ज्यादा कुछ पूछे जा। बाऊ ताई चिरौरी करे रच के। नौवा लिख दे, पैसा हम बिहान परब भाई, कौनो उपाय कर दे भाई। हाँ, बाबू मार दे। नौवा लिख दे। चल अच्छा बतावा, पहले इनका ट्रेनिंग ले जाए, केतना तक कुछ आवत है इनके कैसे ही? नाही आवत है, कहियो परदेस करे है ना आवत है। मुंशी जी, हमरे कुल ही आवत है, आप टेंशन तनिक जिन लेही, आप हमार जौन चाहे तौन ट्रेनिंग ले लें। 1000 में कै जीरो होत है? 1000 में 20, 1000 में? हाँ। बाऊ, 18 बताए रहे तू ना, 18 जीरो होत ना? 19 ठे। 19, 19 ठे मुंशी जी। तब तो दुनू जने पास होइ गए एकदम से। मोर यार मुंशी जी। अरे लिख लेबा, धीरे धीरे पढ़उबा त पढ़ाई लगी है ना। तब पास होइ गए, अब तोहार नाम पक्का लिख उठे। हाँ, नाम हमार लिख मुंशी जी। अरे बारे मुंशी जी, आपका हम बीत दाएं गोड़ धरी, हम 1800 जीरो लागत, 1800 जीरो लागत। लिख ले नउआ। हमार को कमवा, कमवा पैसा ले ले, मैं कौनो पैसा दे देंगे मुंशी जी, हम का बताई। होइ जाए, कुछ कमाए खाए लगे हैं। ठीक बात है मुंशी जी, जा, हम बिहान से पढ़े जाए। कै बजे से आऊ? वह सवेरे 7 बजे आए। ओतनी बेर तो खनवा न रेडी रहे। नाहीं माँ, इसका दिए खाना बाबू ताई सब बनाई देही। अब चल, आप जल्दी लिया चला, मौसी ना फिर कुछ पूछ लें, बिगड़िए बाबू, चला। चला। चला, चला, हमारे, हाँ, हमार जीतो भाई, हमारी जान पढ़वाइए रहे ना, नौ नौ लिखवाई देता। हमार भाई अमरजीत, हम घोटारन, हमार नाव तू धई दी है, का बताए, घोटारन नहीं, नाउवा सुन के हमारे सेठे कौनो में पैसवा ही नहीं देते, हम करी का करी? मारी। हाँ। सहुरवा ना ठीक बा। हाँ, चला ठीक बाटे है, हम बिहान सबेरे से तनिक माई सहेज दी है, बिहान सबेरे खाने बनाई दे, हम सबेरे स्कूल जाबे। अब हम पढ़ब, हम साहेब कलेक्टर मुंशी उंशी बन जाबे, आप टेंशन पैसा बराबर देबा महीने अपना। अरे, हम जितनी तनख्वाह मिले, लाख 2 लाख रुपये महीने कुल तोहका हम देबे। चला तू ठीक बा। टेंशन जिन लिया, हाँ, चला ठीक बा।